पता नहीं रिक्शा उक्शा पाइन कुछ, तो नहीं पाइन। हमका लागत है कि हमार आज जाब होई ना। हाँ, यही इंतजार में बैठी कब तक रहब दादा। हाँ, ऐसे नहीं तो अब तक कुछ हम चढ़ाए होई तो बनी जात खाना पानी। हाँ, पता नहीं वही कहाँ है, उनको पता नहीं और झिन्नू पता नहीं। बस, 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 रुको, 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 हाँ। यह तो हमार घर आ गया। अरे वाह, देखो करम, ले आए रिक्शा, हाँ। हमार अम्मा तैयार हुई है, हाँ। और हमहू पट से कपड़ा पहन ले, मन से चल दी जाए, हाँ। तो ऐसे लगाए रहो, हाँ, ऐसे रुके रहो। ठीक है। रुके रहो, हाँ। अम्मा हो। आओ, आओ, आओ। अरे, अरे, यह देखो, तू बैठी का करती, बताओ? अरे, यही इंतजार में बैठी रहेन अभी तक कि पता नहीं झिनकन आवत है तो नहीं आवत है। यार, ये बात करती, कौन झूठ बोलता है तुझसे? जब हम तुझसे कह के गए ना कि बैटरी रिक्शा लेके आवे, तो चाहे जहाँ लेके उतर, वो ले नहीं आए। हमका कुछ पता रहा, कुछ दिखाते रहा, या हम मुँह बनावत हैं, जाई थे तैयार होन जाई तो थे। जल्दी तैयार हो तू, हाँ, जल्दी तैयार हो, जा उठो, ये लागे कपड़ा पहन लो बस। ओ, हम तो कह रहा कि तू यहीं रुको, हाँ, का करे तू जाबो, हियाँ तू हो, तोहर बाप रहते हो। अरे दादा, कही थे कि ये लागे चली जाओ। यह है मरी काटक, देखो, तू माने वाले हो। उनका देर होती, कही थे, "अब्बा, तू जल्दी तैयार हो जाओ, नहीं तो देर होती, उनका कहूँ जाएगा हो।" तू अपना तैयार हो पहले, हाँ, जब चले के तो कपड़ा लत्ता पहिरो, हमरे में न बाजो, हमका का करे के, नहाए धोए आइए हन, खाली हमका कपड़ा पहिरे के पहिर लिया। चैतराम भाई, फिर से आया, फिर माने नहीं। एक बात बता दी, ना तो तू हमार बप्पा हो, ना तो तू हमार चाचा पित्ती हो, और ना तो तू हमार भाई भैवान हो। तो गाँव के तो हो। गाँव के हम तोरे होई कि तू हमरे गाँव को? हाँ, हाँ, वही मान लियो, और का? तो तू कोनो तोरे पैसे से पियल है, जौन बताओ तो तू? देखो, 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 वहाँ पी के आएगी, देखो। क्या है? तो जब हम अपने पैसे के पियल है, तो तू ही कहे वाले हो कि चैतराम तू फिर पिया? ओ भैया, तोरे बाप आए पे रे, आए पे रे तोरे बाप, अब देखो का हुआ। ये सब का हुआ? मशीन आ, दवाई छिड़काई। जाओ दवाई छिड़को। ना तो एक बात जान लियो, हमार नाम है चैतराम। तू दवाई छिड़के लायक रहबो ना। तू जाओ, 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 जाओ छिड़को, जाओ। जाओ, चले जाओ, चले जाओ, बिल्कुल आड़े हो जाओ। जाओ, एक काम करो फिर दोबारा। ये हमारे द्वारे रिक्शा था। ये बैटरी, ए भैया, बैटरी रिक्शा वाले, क्या बुला रहा तू, का तू बैटरी रिक्शा लेके आई हो? भैया, मैं बुलाइन ना, तब हम आए ना। एक काम करो, तू आप पर ही रिक्शा लेके निकलो। वो बैटरी रिक्शा वाले बाजी हैं। ए लाला, आप पर रिक्शा लेके चले जाओ तू। दादा हो, काहे बाजाओ? रहे दो, रहे दो, ए झिनकन, बाजो ना भैया, बाजो ना, उनसे बाजो ना दादा। तुझे का कहा है कि तू रिक्शा लेके जाओ? ये देखो, इनका कोनो में बुला लेके आओ, आने तू काहे इनसे बाजाओ, उनसे काहे बाजाओ, बताओ? आओ तू का रे, तार मुंह पास जा रहा बाजाओ। हाय दादा रे, तू आखिर इनसे काहे बाजाओ? इनका काहे बुलाओ? हम बुला लेके आए ना, हाँ। तो तू हमार बात मानो, हाँ? हम तोरे हमार अम्मा वो गई है कपड़ा पहिरत थी। ठीक है, ठीक। साड़ी पहिरत थी, हम चलबे जरूर, हाँ। तैयार हो निकल, हमसे पूछे ना हो, तैयार हो थी। ए बैटरी रिक्शा वाले, ए भाई, तू चले जाओ, ए लगे चले जाओ, एक बात जान लियो ना, तो तोहार बहुत बुरी स्थिति करबे हमारा हो चैतराम। जिंदगी में तुका रिक्शा चलावे लायक ना रखब। जाई हम तैयार होई जाए, और यहीं बाजी रहब तो अब झिनकन हमरे फिर से ही है। आई दादा हो। हमार मामा कही ना, आओ ये गुझिया गुलगुला सब बनवाया हन। हम वो जाइते गुझिया खाए, ये तो और काहे जात हो? तू का अब्बा मामा के पठाई थे हम? हमार तो करावत है भाई, ये 1 रुपया दिया है। ये कुछ ना दिया है। हमरे तो तय भाई, हाँ। और जौन तय भाई तो तुका पक्का देबे। ठीक है। ओकरे बाद अपने मामा के गुझिया खवाई। अब्बे तू का गुझिया खवाई, हम तू का झिनकन। हम कही तो उनका काहे ताकत है, उनका मामला ना सुनो, वो ऐसे बोलते हैं। अरे वो बकाया है, काफी देर से कहा थे ना भेज। कौन नदी है? तारा ये महतारी पूत चले गए हैं, अपने ननियोरे चले गए हैं, वो अपने नैहरे, तो हम का खाब? हम लोग तो गुझिया गुलगुला खाए मन कहा थे। तू रुके रहो, हाँ? हाँ। रुके रहो, हम आई था। हाँ, तैयार कर लो, अम्मा का आई था। अब्बा देख लो, तोहार भाई रिक्शा, तोहार शीशा उशा सब टूट रहा है। अब कहते बप्पा, तू इनसे काहे बाजा, तू अटे से हट जाओ बस। क्या मने हो तू लागा सा? ये देख लो। तू डराओ ना, इनका काहे दो, हाँ? इनका काहे दो, कुछ होई ना। ठीक है, ठीक। हाँ, डराओ ना। या देख लो, एक के अद्धा मारो भाई, अब्बे तोहार रिक्शा उक्शा चुनी हुई है। हम भैया गाड़ी ना तुराए पे, हम जाइत है। अरे, हम चले जाब भैया। अरे, तू डराओ ना, डराओ ना, देखो, देखो, देखो। हाँ, ये हमका काफी देर से पकाया है, ये हो तो ये नहीं देखो, है। हाँ, पिए थे, ये पी के तो रोज पिए था ये, हाँ। देखो, कौनो में बैटरी रिक्शा बुला लेके आए कि हम अम्मा, आओ, अम्मा जावे मामा के। देखो, कौन में के बात कहते सीधा तू रही है। अब मार देवे एक बार जान लो, दू जने एक साथ हो देख जाबो। तू रिक्शा, रिक्शा, रिक्शा जा। दादा देखो जाता है, तोरे जाती जाता है। ओ अम्मा! जा रिक्शा लेके। देखो, देखो जाता है, देखो जाता है, तोरे जाती काहे नहीं रोकत हो? ए भैया रुक जाओ। अब गाड़ी ना तुराए पाए भैया। तू काहे पकड़ के खींचे थोड़े? काहे खींचा था? ए झिनकन। ए पप्पा देख लियो, ओ दादा रे। देखो, देखो जाता है, ओ अम्मा। ए झिनकन खींचो ना कहीं था। गए, देख लियो आज का हुई, देखो आज तू ही किया, देखो तोरे साथे का होता है। आप ठीक है। गवा रिक्शा। हाँ, घरे आओ ना, तू एक बार चलो, घरे आओ ना, हाँ। जाओ, रोऊ गऊ महतारी पूत। जा होए, वो सोहर गावे, तू रोए के बधाऊ गाओ।